भगवान हमका सुनाए हैं, तब से यह जान लिया बहिनी, हमार चटरई पटर खाए के मना कहत है। कई रोज से बहिनी हमार कटहर के सब्जी खाए के मन कहत रहा। आखिर बहिनी आज हमार बुढ़ऊ कटहर लाई नहीं आए। चलत हई बहिनी, बढ़िया एकदम खूब चटपटी कटहर के सब्जी बनाउब और खूब दबाई के खाब। का बताई बहिनी, एक तो पहिलवे से हमरे तीन तीन ठो बिटिया हैं, यही के मारा बूढ़ा से बताउब तो हमें डरी लागत बा कि अम्मा हमरे पेटे में लड़िका बा। लेकिन बहिनी कबले छुपाउब, जजमान पूछिन मुड़वा में कई बार, नाऊ कहिन रुका रहा बच्चा अगवे आवत बा, तो बहिनी अगवे तो जाए, पछवा थोड़ो जाए, दूसर कौनो चीज होत तो छुपाई लीत, भला यका कैसे छुपाउब? ओए बहिनी, 3 महीना बहुत छुपाएन, अब बूढ़ा से बताई देबे, जौन होए तवन देखा जाए। ए नहीं तो। मचियहि बइठी हैं सासु होत बाऊ, हरिया राजा करैया रे बाऊ, हरिया राजा करे हो। हे मोरी सासु रतिया मा सपना एक देख्यो हो सपना, बड़ा सुंदर हो सपना, बड़ा सुंदर हो। मचियहि बइठी हैं सासु होत बाऊ, हरिया राजा करे रे बाऊ, हरिया राजा करे हो। हे मोरी सासु रतिया मा सपना एक देख्यो हो सपना, बड़ा सुंदर हो सपना, बड़ा सुंदर हो। अरे का रे पतोहिया, बड़ी गौनई वौनई गावत है। हाँ अम्मा, गौनई गावे वाली समइये आवत बिया। अरे तो सावन लागे वाला बा, मनई कजरी गावत बा, निर्वाही गावत बा, आ तू बैठ के सोहर गावती है। ये अम्मा, हमार सोहर गावे वाली समय आवत बा तो सोहरे न गाउबे। कहे का चाहत है, साफ साफ बतौती काहे ना? बताई बहिनी, बूढ़ा से बताउब तो डरी लागत बा, लेकिन अब छुपौबे करब केतना दिन। लावा बताए दे हिम्मत कई के। ए अम्मा, हम 3 महीना के पेट से हई। हाँ, कहे? 3 महीना के पेट से है? ए अम्मा, 3 महीना पूर होए वाला बा, लास्ट हफ्ता चलत बा। जच्चा बच्चा कार्डवा बनवाए दिया, 3 महीना में बनत है। कारड ना, तोहरी ता रजिस्टर बनवाए दिया। आई है बड़ी कारड बनवाए वाली। एक तो पहले से तीन तीन बिटिया होए के बैठी है, अब चौथौनी फिर चला, फिर बिटिया होआई लिया। तोरे हरदाई बिटिया बिटिया होती हैं, तो तनिका कवन जरूरी रहा पेट से हुए का, हाँ? तो अम्मा का हम जान के बिटिया पैदा कइ ली थी, अब जवन भगवान देइहैं उहे तो होए। तहिका जब भगवान बिटियवै बिटियवै दियत हैं, तो तहिका फिर से पेट से हुआ कवन जरूरत रही, बचाव नाई कर पाई हूँ। तीन बिटिया पहले से होए के बैठी है, चौथौनी फिर बिटिया होइ जाए, के झेले इतना इतना खर्चा? तीन तीन बिटियन का खाना पीना, कपड़ा लत्ता, पढ़ाई लिखाई, कम रुपया लागे? अब सबले ज्यादा रुपया तो बियाहवा में लागे, ले जाइए 10-10 लाख रुपया कुल। कहाँ पाउब नानी इतना पैसा तोरे बिटियन का बियाह करे के ताईं? आहो, सुने हई बिटिया अपन भाग्य लइके आवत हिन, तो तू चिंता ना कर हमरे बिटिया के बियाहे, बिटियन के बियाहे कर। भगवान जहाँ लिखे होइहैं तहाँ होए। ये उ तो जहाँ होए खोए होबे करे, लेकिन रुपया तो खर्चा करे के पड़े हमका, हमरे बेटा मन का रुपया तो खर्चा होए। ये तो हायो पेटे से, ओकर दिक्कत नहीं ना हमका, लेकिन अगर तोहरे बिटिया भई अबकी, तो पकड़ के गटई मिरुआ दे मरिन जाए, और तुहू को मार डराउब, सुटुक्का हो। इन पर लाइन लगाए जाती हैं, बिटिया बिटिया होए जाती हैं, नहीं कि एक आठू बेटा कइ लिए। अम्मा तू तो ऐसे कहते हो जैसे हम खुदे गढ़ के डाल ली थी, और जब भगवान बिटिया बनाई भेजा है तो का हम ओका बेटवा बनाई लिए भाई? कि जाने रहियो, अगर तोहरे बिटिया भई, तो आपन तैयारी बनाए रहियो, तुरंत अस्पताल से तुम्हें भगाई देब, घर में हम एंट्री ना रहे। कवन पता है अम्मा, तीन तीन बिटिया भई नहीं, अबकी भगवान बेटवै दइ दिए तो? या तब तो हमार घर उजियार होइ जाए। अगर तोहरे बेटवा होइ गए अबकी ना, तो पूरा गांव लड्डू बटाउब, सोहर गवाउब। हाँ, तब तुम्हें न भगाउब घर से। हाँ बहिनी, इतना दिन से आशा लखत लखत हमरे घर में हमार पोता आए, हमार वंश आगे बढ़ाए, हमार खानदान आगे बढ़ाए, तब बहिनी खुश ना हुआ भाई? ठीक बा दुलहिन, अबकी पोता हो आयु, लड़िका हुआ चाही तोहरे, एका जाने रहो, बिटिया तो एकदम कतई हमरे घर में ना हुए अब। ठीक बा अम्मा, कोशिश करबै कि लड़िकवै हुए। कोशिश ना है, लड़िका हुए चाही लड़िका, ना बिटिया अगर भय तो वहू भगाई दियब और तुहू भगाई दियब। ए भगवान, बूढ़ा तो इतनी बड़ी धमकी दे दे हैं कि डर के हमार हालत खराब होइ जाती है। अबकी हमरे पोता होइगा बहिनी, तो धूमधाम से ओकर बरही मनाउब, छठी मनाउब, और पूरे गांव में लड्डू बटाउब, पूरे गांव के मेहरारून का बलाए के सोहर गवाउब। आ हे बहिनी, सब्जी पूड़ी खवाउब सबका, हाँ। जन्मे हैं, अरे जन्मे हैं किशन कन्हैया, ब्रज में बाजे बधैया हो। आज जन्मे हैं किशन कन्हैया, ब्रज में बाजे बधैया हो। बाबा लुटावै अन धन सोनवा, बाबा लुटावै अन धन सोनवा। ए दादी, हाँ, हाँ, दादी लुटावै रुपैया, ब्रज में बाजे बधैया हो। देखो दादी लुटावै रुपैया, ब्रज में बाजे बधैया हो। अरे जन्मे हैं किशन कन्हैया, ब्रज में बाजे बधैया हो। अरे का भा छोटकी, काहे के मुँह लटकाई के बैठी है? का बताई दीदी, अम्मा हमका बहुत बिगड़ती हैं, खूब बहुत तेज गुस्साती हैं। हाँ, ऊ के थुक ताई छोटकी? जीजी तू तो जानती नहीं हो, 3 महीना हमरे लड़िका बा पेटे मा, उहे आज अम्मा से बताई दिहन हम, के ना अम्मा हमरे लड़िका बा 3 महीना का, वही ताई सुनते भर मा भड़कि गई जीजी, राम धे। हाँ, यहाँ तीन तीन बिटिया हईन, एका करे जरूरी रहा है? फिर बिटिया हुए तोहरे बेटवा हुए ना। हम जाने जीजी, इहे मना कहत बा ना कि हम काव कइ डराई, जेरा ऐसा कुलाता बाय। चुप रहा बहिनी, तोहरे पेटे में लड़िका बा, धीरज रखा, ज्यादा सोचा विचारा ना, न ज्यादा टेंशन लिया। कि सबेरे उठी के नहाई धोई के अब भोले बाबा के ऊपर जल वल चढ़ाई दिया करा, की जान भोले बाबा के कृपा से अबकी लड़िकवै होई जाए तोहरे। दीदी अगर ना भवा लड़िका, बिटियवै होई गई तब तो बूढ़ा हमका जीते जी मार डरइहैं, हमरे लड़िकवो को, बिटियवो को मार डरइहैं। तू डरा ना छोटका, बूढ़ा टूढ़ा कुछ कहवे पइहैं ना, जानियो। बहिनी हमरे साथे केहे रहिन, कहत हई तोसे, पहिले उठी बिटिया हमार भई, सुनी बिटिया भई बा, अरे बहिनी इनका मुँहई टेढ़े होइगा, भाग आई खर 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 अस्पताले मा से घरे, एक्को मिनट नाहीं हुआँ रुकिन, ना हमरे बिटिया का मुँह देखिन बहिनी, ना अपने गोदी में लिहिन। दूसरे का लड़िका खेलाए लिए भल बा, लेकिन हमरे बिटिया के छुअती नाहीं रहिन। फिर बहिनी 1.5 साल के बाद, 2 साल के बाद फिर भगवान सुनाइन, त कहिन हमसे कि अबकी बेटवा हुए चाही। है अम्मा, उम्मीद त इहे हमहू के है। तब के बहिनी लखत लखत फिर बिटिये होई गए। तब तो बहिनी बूढ़ा का एकदम पारे गरम होई गा रहा। बहिनी वही दिन डिलीवरी से आए, खटिया पल्ली रहन, मारिन एक लात बूढ़ा भुइयम जाए गिरन घप्पा से। यही तैसे कहे रहन बेटवा होवे त फिर बिटिया होवाई लिहे। राम जाने बहिनी एकदम एक चुप की हजार चुप। डर के मारा बूढ़ा का आगे अपने बिटियन का लाई नाई जाती रहनी है, जान लिया। बूढ़ा का आगे तेल बुकवा ना लगाई, तेलवा लुकुआई लुकुआई धई दिए बहिनी, सरसैया लुकुआई के धई दिए। कहे का करबू इनके तेल बुकवा लगाई के, का करबू मटुआई के, दूसरे घरे जाए के बाटे। बिटिया कौने कामे आई हैं, खाली वही रुपया खर्चा करई हैं। देखत हऊ जीजी, आजकल के जमाना मा बिटिया बेटवा से कमी है? ऐसन कौनो काम नाहीं ना कि जौन बेटवा करत हुए बिटिया न करत हुए। अरे त बहिनी बूढ़ा पुराने जमाना के हुए, उनका सोच उहै रहे। अब अपने सब पढ़े लिखे है त अपने सबका सोच अलग बाय। ठू बिटिया का हमरे होई गई रहिन बहिनी, बूढ़ा हमका बिना कदर के कई देहे रहिन। कही अम्मा साबुन लाई दिया नहाए वाला, अपने बिट्टी के नहवाउब। त कहे जा, वही रही हम से धूर बटोर लावा, वही धुरिया लगा के नहवाई दिया, माटी छुअपी दिया, का करबो साबुन लगाई के। अही रे मरी मैया, कही कि अम्मा कपड़ा छाँटे एक बार निरमा लाई दिया, सोडा मंगाई दिया, त कहे जा वही छिटकावा चली जा, वहीं से रेह बटोर लावा, आ वहीं से छाँट लिया। अब बताओ बहिनी, पहिले के जमाना में राठ रहत रहा चारी वारी, तब धूर, अरे, रेहवा होती रही ही। अब आजकल के जमाना में कहाँ रेह होती बाटे? अरे बड़काऊ से कही बहिनी, त चुप्पे चुप्पे हमरे ता निरमा लावे, साबुन लावे, आ चुप्पे चुप्पे छाँट के ओका लुकवा के धई दे। पाई जाए बुढ़िया ना, तब चोराई लेती रही। अब ना के है बहिनी बूढ़ा, जर के मारे हम तेलवा लुकवाई दे बूढ़ा, सरसैया न पेरावे। सब्जिया वब्जिया कैसे छौंकत रहू दीदी? बुढ़िया कहे बिना छौंके बनावा, बिना तेल के बनाई लिया, वैसे पानी डाल छौंक लिया। रे मोरी मैया, दीदी जब तोहरे साथे बूढ़ा ऐसे करे हैं, तब तो हमरे साथे पता नहीं काव काव करी हैं। जान लिया दीदी, तुमका तो दुई बिटिया के बाद एक ठो बेटवा दयु दीन भगवान, तोहर मान जान होए लाग। हमरे तीन तीन बिटिया एक लगहिन होई गईन। अब की बिटिया होई जाए दीदी, तब तो बुढ़िया पक्का हमका घर से निकाल दे। ए, बड़ी देरी लागत बा दीदी। ए छोटका डेरा जिन, तू आराम से रहा, कुछ ना करिहैं बूढ़ा। खाली बहिनी नहाए धोए के तिनची पूजा पाठ कइ लिया करा भगवान का, देवता दुरुप मनावा दनावा करा, तबने लड़िकवे हुए तोहरे। ठीक बा दीदी। सुना छोटका, आसान आसान काम कइ लिया किहू, गंभीर काम करिउ ना एक्कौ। बाल्टी में पानी वानी भरे के रहे त हमका बलाइ लिहू, हम भर के दइ देबै। बाल्टी वाल्टी उठाइउ ना पानी भर के। ना ज्यादा गंभीर सामान लइके छते पे चढ़ियो, कुछ फैलावे करे के रहे त हमका बताइ दियो, हम फैलाइ देबै। बस तू है झाड़ू साड़ू लगाई के खाना वाना उहे बनाई दिया करा। तीसरे महीना तब लाग बा दीदी, अबहीं तो बाल्टी वाल्टी पानी भरी न सकी थी। नाही बहिनी, की जान भगवान तोहरे पेटवा में लड़िकवई देहे हुए, अब कौनो दिक्कत परेशानी हुए तो उहो सोचे के नाय होइ जाए। तू काम वाम बहुत कम करियो, आराम ज्यादा किहू, और बाकी हम कई लिया बाई। इतनी नीक हईन हमार जेठान, हमका अपने बहिनी से ज्यादा बढ़ के मानत हिन। और देखी ते ही गौवा में एक एक जने जवन जेठान हईन कि एकदम देखे जा रहत हिन। जब से बूढ़ा कहे हैं बहिनी कि अब की बिटिया होइ जाए तोहरे, तुका घर से भगाई दियब, तोहरे बिटिया को भगाई दियब, तब से बहिनी हमरे एकदम चिंता होइ गए बा। अब जात है बहिनी हम अस्पताल, जात है हम चेक कराए के आउब कि हमरे पेटे में लड़की बा कि लड़का। क्या कह रही हो? लिंग जांच करवानी है? तुम्हें नहीं पता है क्या, लिंग जांच करवाना कानूनन अपराध है? तुम हमें भी फंसाना चाहती हो, हमारा हॉस्पिटल बंद करवाना चाहती हो? अरे नाही डॉक्टर साहब, बहुत जरूरी बा डॉक्टर साहब, प्लीज डॉक्टर साहब, चेक कर दिए डॉक्टर साहब। अरे नहीं नहीं, ये सब नहीं होता हमारे अस्पताल में, हमारा अस्पताल बंद हो जाएगा। गोड़े गिरत है डॉक्टर साहब, हमरे बिटियन के और हमरे जिंदगी के सवाल बा, चेक कर दिए डॉक्टर साहब। ये कहा ना, नहीं जांच होगी, जाओ यहाँ से। अरे डॉक्टर साहब, हम बहुत मजबूरी में हई, हमरे तीन तीन बिटिया लगातार होई गई, वही के मारा बूढ़ा हमार अब की हमका कहे हैं कि अगर तोहरे लड़िका ना हुए तो तुका घर से भगाई दियब। यही के मारा डॉक्टर साहब हम चेक करवाइए हैं। अच्छा अच्छा, ये बात है। डॉक्टर साहब, हम बहुत मजबूरी में आए हई, नहीं तो हमें कौन जरूरी रहा जांच फांच करावे का। ठीक है, किसी से बताना नहीं कि यहाँ पे ये सब भी होता है, और लेकिन पैसा ज्यादा लगेगा। कितना लागे डॉक्टर साहब? 20,000 लगेगा, 20,000। 20,000? डॉक्टर साहब, ज्यादा नाई ना? ठीक है, जाओ जाओ, नहीं हो पाएगा, जाओ। अच्छा नहीं डॉक्टर साहब, चेक करा, जचिया करा डॉक्टर साहब, हम देबे 20,000। मौका मिला है, फायदा उठा लूं, मुझे किसी की मजबूरी फजबूरी से क्या मतलब है, नहीं तो इसे तो पचासों आते हैं दिन भर में, किसकी किसकी मजबूरी समझूं। आखिर मेरे भी तो कुछ सपने हैं, इतना रुपया खर्च करके डॉक्टर बना हूँ, आखिर मेरे सपने कब पूरे होंगे? मुझे बड़ा सा बंगला बनवाना है, बड़ी वाली गाड़ी लेनी है, बच्चों को विदेश में पढ़ाना है, अपना निजी हेलीकॉप्टर लेना है, तो पैसा तो चाहिए ना। अच्छा ठीक है, ठीक है, चलो मैं तुम्हारा चेकअप कर देता हूँ। हाँ डॉक्टर साहब, का पता चला लड़की बा कि लड़िका बा हमरे पेटवा में? बहुत गड़बड़ हो गया, फिर से आपके पेट में बच्ची है। अरे मोरी माई माई, ई का कहता है डॉक्टर साहब? नहीं बोल रहा हूँ, मशीन गलत थोड़ी ना बताएगी। लड़की है, लड़की आपके पेट में। जोड़त हई डॉक्टर साहब, हमार अबॉर्शन कइ दिया, हम लड़की ना पैदा करब। अगर लड़की पैदा कइ दिया तो हमार बूढ़ा हमका घर से निकाल देइहैं। अरे नहीं नहीं, हम अबॉर्शन उबॉर्शन नहीं करते हैं, ये सब काम नहीं होता हमारे अस्पताल में। प्लीज डॉक्टर साहब, प्लीज हमार मजबूरी समझे, हमरे साथे साथे हमरे बिटियो के जान चली जाए। डॉक्टर साहब मदद करें, तीने महीना भा बा डॉक्टर साहब, ज्यादा पापो न चढ़े आपके ऊपर। डॉक्टर साहब अबॉर्शन कइ दिए। ना चाहत है डॉक्टर साहब कि जैसे हमरे तीनों बिटियन का अपमान हुआ बा वैसे चौथौनी हमरे यहू बिटिया का अपमान हुए। चलो बढ़िया तो है, इसकी मजबूरी का फायदा उठाता हूँ बढ़िया से। अबॉर्शन तो मैं कर दूंगा, लेकिन किसी से बताना नहीं। और दूसरी बात, पैसा ज्यादा लगेगा। कितना लागे डॉक्टर साहब? 50,000 लगेंगे, 50,000। 50,000? अरे डॉक्टर साहब, इतना बड़ मनई घर के ना होई, थोड़ा कम कइ दिए। उससे कम नहीं होगा, करवाना हो तो करवाओ, नहीं तो जाओ। डॉक्टर साहब, 10,000 कम कइ दिए, 40,000 ले लिए डॉक्टर साहब, कइ दिए। उन लोगों का तो 5-6 हजार में निपट जाता है। चलो, 40,000 तो मिल ही रहे हैं। अच्छा ठीक है, ठीक है, इतना परेशानी में हो इसलिए 10,000 छोड़ दे रहा हूँ, और किसी का छोड़ता नहीं हूँ। ठीक बा डॉक्टर साहब, 40,000 ले लिहा, चल ऑपरेशनवा करा। मोरी माई हो, करिहइयाँ ओरिहइयाँ एकदम बहुत जोर पिरात बा, गोड़वा वोड़वा एकदम कटि जात बा। अरे राम हो, चक्कर आवत बा, कैसे घरे ले जावी? घर जाना बाद में, पहले मेरा पैसा दो। हे डॉक्टर साहब, पैसा तो नाहीं लेके आए हई, बादी में आइके दई जाबे। ये सब नहीं चलेगा, पहले पैसा जमा करो तभी जाने देंगे। अच्छा ठीक बा डॉक्टर साहब, चला वही जनसेवा केंद्र पर अंगूठा लगा के निकाल दी, वहीं दे दी आपका। ठीक है, आपके साथ मैं अपना कंपाउंडर भेज रहा हूँ, उसी को दे देना। अरे मोरी माई, दहिजरक नातिक कौनो खान 40,000 निकाल के दिहन, हमार जीव छोड़िस। अरे मोरी माई हो, बजरिया से पैदल आवत हई अस्पतालवा से, एकदम करिहइयाँ वरिहइयाँ कटि जात बा। इतना जोर चक्कर आवत बा, इहे मन कहत बा कि एकदम यही भुइयाँ मलरि जाई। चला, अब तो नकचाइन गए है, अब घरे पहुँचइन वाली है, कौनो खान पहुँच जाई बस। बड़किन देखाती ब्या, न छोटकिन देखाती ब्या, कहाँ गई दोनों मिली? बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा अम्मा? भला कहाँ निकरिउ भितरिया से? का करत रहू, कब से गोहरावत हई, नाहीं बोलती हऊ? बर्तन मांजत रहन अम्मा, खड़र खड़र होत रहा त का सुनाए? तू बर्तन मांजत रहे तो छोटकी कहाँ गए? पता नाहीं अम्मा, बड़ी देर से हमहू ना ओका देखत हई, हमसे कुछ बतउबो नाहीं कि कहाँ जात हई, कहाँ नाहीं। हो, तब कहाँ चली गए? न तुमसे बताइस, न हमसे बताइस, त कहाँ गई? ए अम्मा, वो है आवत बे छोटकी। अरे छोटकी दुलहिन, कहाँ गई रही हो? ए अम्मा, गई रहन अस्पताल चेकअप करावे। अच्छा, त का पता चली चेकअपवा में? ए अम्मा, चेकअप कराए है, डॉक्टर कहिन तोहरे पेटे में अबकी लड़िका बाय। फुरै छोटकी दुलहिन? हाँ अम्मा, उहे जांच करावे त गई रहन है। ए दुलहिन, आज तू हमार मन खुश कइ दिहु, हमार सपना पूरा कइ दिहु। कनु त एक लड़िका हइये रहा, अब तोहरे भगवान एक लड़िका दइ दइहें, जान लिया हमरे घर के वंश बढ़ी जाए और तोहरो फैमिली पूरा होइ जाए। हम बहुत खुश हई दुलहिन, इहे जान लिया हमार मनोकामना पूरी कइ दिहु। ए बड़की दुलहिन, सुना, छोटका पेट से हई, अब आज से इनका कौनो टहल करे दिहु ना, तू ही सारा काम कइ लिहु। हाँ अम्मा, तीन तीन बिटिया के बाद अब बेटवा होइए बा छोटका के, त हम बराबर ध्यान देबै। छोटका कुछु न करे देब अम्मा, तू चिंता ना करा, हम सब काम कइ लेब। हाँ, ध्यान रखे रहू, पानी वानी न भरे पावे, अब भारी काम एक्कौ न करे, थोड़ बहुत हल्का फुल्का कइ पावे त करे, बाकी कौनो जरूरत ही नाहीं ना। नाहीं अम्मा, हम ना करे दियब काम, हम कइ लियब। ए छोटकी दुलहिन, खड़ी का हऊ? जा, जा, कूलर चलाई लिया, जा आराम करा। अब कुछ खाए पिए के मन कहे तो अपने दीदी से मांग लिहू, दे दइहें। ठीक बा अम्मा। अरे माई हो, तीन तीन बिटिया भई, एतना मान जान कहियो ना हमार बूढ़ा किहे रही। जैसे जानिन कि हमारे पोता हमरे अवैया बा, त एतना हमार सेवा करती हैं, एतना मान जान करती हैं। चला बहिनी, बूढ़ा के बताउब ना कि हम अबॉर्शन करवाए है, ऐसे लट्टम फट्टम जइहल चल पाए चले। अरे का हो बड़की दुलहिन, जा, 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 हाली हाली कुल काम कर डरावा जा। लाल मिर्ची, हरी मिर्ची, मिर्ची बड़ी तेज, लल्ला तेरी नानी आई, नानी बड़ी तेज। हाँ, लाल मिर्ची, हरी मिर्ची, मिर्ची बड़ी तेज, लल्ला तेरी नानी आई, नानी बड़ी तेज। हमरे छोटकी पतोहू के लड़िका होइया बाटे, यही के मारे बहिनी गई रहन बाजारे। हाँ, हमार पतोह चेक कराए बाटे डॉक्टर से, डॉक्टर कहे हैं अबकी लड़िका बा, इनके पेट में लड़िका हुए। तीन तीन बिटिया होवाए देहे रहिन बहिनी, हमार खपड़िन सनकी रही। अब चौथौनी लड़िका होइया बा, तब जान लिया हमार खुशी लौटी बा अबकी। यही खुशी के मारा बहिनी गयन बाजारी से, हे देखा, फल फ्रूट कुल खरीद लाए है, काजू बादाम खरीद लाए है। अब बलाए दी अपनी दुलहिन का, दे दी अपन लइके जाए, अब खूब हिसाब से खइहें पीहें। दुलहिन, ए छोटकी दुलहिन, तनी हियाँ आवा। हाँ अम्मा, का करे ताई बलाई हो? ए छोटकी दुलहिन, तू पेट से हयू, तोहरे पेटे में हमार पोता पलत बा, त देखा तोहरी ताई फल फ्रूट लाही, एका लई जा अपने कोठरी में धई लिया, अब हरदम हरदम खावा किहो, ताकि हमार नाती हष्ट पुष्ट रहे, कौनो चीज की कमी ना होए पावे। ई लिया, काजू बादाम लाया है, किशमिश लाया है, इहो संझा सबेरे मंजन कई के खाई लेवा किहो। एकदम किंचौ लापरवाही होए के नाई चाही दुलहिन, हमार नाती एकदम स्वस्थ तंदुरुस्त पैदा होए के चाही। ठीक बा अम्मा। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। हाँ अम्मा, का बा? ए बड़की दुलहिन, हमरे छोटकी दुलहिन के पेट में हमार पोता बा, त इनका कौनो भारी टहल ना करे दियो। पानी वानी भरे के रहे नलका से त तू भर दियो। बाल्टी में पानी त बिल्कुल ना उठावे दियो, न गंभीर सामान कौनो उठावे दियो, न कपड़ा लत्ता छांटे दियो। ठीक बा अम्मा। हाँ, अब जैसे भगवान तुमका एक बेटवा दइ दिहे, वैसे एनहू के एक बेटवा दइ दिहे। और ओकरे बाद दोनों जने के फैमिली पूरी होइ जाए, अपन अच्छे से रहत जा। सुना, भैंसिया लगौबे करी सबेरवा, त बढ़िया एक लोटा दूध भगवान खौलाए दिहु, वही में इहे काजू बादाम कुल खून के डाल दिहु, और पकाए के लाग छोटका के दइ दिहु, पीहे संझा सबेरे। बिल्कुल एकदम लापरवाही होए के नाई चाहिए अबकी, अबकी हमार नाती अवैया बा। अरे अम्मा, नाती की पोता? हाँ, हाँ, उहे पोता अवैया बा बहिनी। आ छोटका, तू एक्कौ टहल किहू जिन, भारी काम तो बिल्कुल न किहू, न बाल्टी में पानी भर के उठायू, न गंभीर सामान उठायू, एकदम बिल्कुल लापरवाही नाई होए के चाही। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, हम छोटका कुछ ना करे देब, हम सब काम कर लेबे। भगवान इनका नीके नीके पार करे, इनहू के एक ठो लड़िका होइ जाए। और का, एक लड़िका तोहरे बा, एक लड़िका इनके होई जाए, दोनों जनी फैमिली पूरी होई जाए। ए बड़की दुलहिन, ले जा कुल सामान छोटका के कोठरी में धराई दिया, अपन निकाल निकाल खइहैं एमा से। बतावा भगवान, हम अबॉर्शन करवाए ले है, हमरे पेटे में लड़िका हइये नाहीं ना, तब हमार बूढ़ा हमार इतना ख्याल रखत हैं। कहूँ हमार सच्चाई जान गई बूढ़ा, तब तो फिर हमार खैर नाहीं ना। अब अगर बताई दियब, तब नाहीं खैर बा। पता नाहीं बुढ़िया कवन रिएक्शन लिए। चुपाई मार के बहिनी, ऐसे जैसे चलत बा, वैसे चले दियब, जवन होए तवन देखा जाए। है नहीं तो कुछ दिन ले हमार जीव बचे। 3 महीना पूरे होइगा बहिनी, चौथा महीना लागे बा, और 5-6 महीना और बचा बा, कौनो खान पार हुए, एक ठो नाती पोता आई जाए हमरे घर में बहिनी, किलकारी गूंजे, अब बढ़िया सोहर वहर गवाई, बरही वरही मनाई, तोहरे सबका बलुआई। धन धन भाग ललनवा तू लिहला जनमवा हो, ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। धन धन भाग्य ललनवा तू लिहला जनमवा हो, ललना उतरल हमरे अंगनवा गगनवा के चनवा हो। आज के दिनवा न जाने कहेला काहे मनवा हो। आज के दिनवा न जाने कहेला काहे मनवा हो। अपना गोदिया मा लई के खेलाई हम आपन ललनवा हो। अपना गोदिया में लई के खेलाई हम आपन ललनवा हो। घर में एक्को काम करई ना देतिन हमार दीदी, सब अपने कई लिया थिन। कहिहैं तू जा बैठा आराम करा, लावा हम मजे मजे दुआरवे बहार डराई। एकदम बैठे बैठे जियरा अकताई जात है, तिनची चला फिरा करत तो बढ़िया रहे। बूढ़ा तो जानती है बहिनी, इनके पेटे में लड़िका बा, एक मारा हमें कुछ करे ना देतिन। हम तो बहिनी लड़िका अपन अबॉर्शन करवाए दे है, सफाई करवाए लिहन। अब ई बात न हमार जेठनिये जानती बाटिन, न हमार बूढ़े जानती हैं। सब तो बहिनी जानती हमरे पेटे में लड़िका बाटे, आशा लगाए बैठी हैं। चला ऐसे कुछ दिन चले देबे, फिर कौनो दिमाग लगाउब। हमरी बाली बा उमरिया लगवै तनवा मारै ना। हमरी बाली बा उमरिया लगवै तनवा मारै ना। सासु ताना मारै हो ससुर ताना मारै। सासु ताना मारै हो ससुर ताना मारै। हो जकरे संग मा सिंदूर दनवा तनवा मनहु मारै ना। हो जकरे संग मा सिंदूर दनवा तनवा मनहु मारै ना। अरे छोटकी दुलहिन, ई का करती है? झाड़ू लगावत है अम्मा। तुसे कई दाई कहन कि तू झाड़ू वाड़ू ना लगायू। बतावा, तोहरे पेटे में लड़िका बाटे, तू झाड़ू लगावती है। कहाँ गे बड़की? बड़की? हे बड़की! का है अम्मा? ओहो बड़का, ई बतावा, अब तू निपट गयू तो भुलाई गयू अपन दुख। बतावा, ओकरे पेटे में बच्चा बा, अब तू ऐसे झाड़ू लगवावती है? अरे अम्मा, हम ना आए गए छोटका के झाड़ू वाड़ू लगावे का। अम्मा दीदी हमका वैसे ना कौनो काम करे दिए थिन, हम तो चुप अपने मने झाड़ुइया लगावती रहन। दीदी तो मिनहा करती रहन कि ना लगावा, ना लगावा। मिनहा करत रहन तो कौन जरूरी बा तोहे झाड़ू लगावे का? तोहरे बिना झाड़ू ना लागी पाए। धरा, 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 झाड़ू धरा, झाड़ू धरा, लगा ली है बड़का। आ देखा तू सेब वेब काट के खाई लिया, अमवा धोए के काट के खाई लिया। हे भगवान, हमार सासू अम्मा इतना केयर करत हईन हमार, जौने दिन इनका पता चले कि हमरे पेट में बच्चा नाई ना, वही दिन इनका का हाल होए। इनका जौन होए तौन होबे करे बहिनी, हमार कौन दशा करिहे, एका सोच सोच तो हमार एकदम चुरकी सोटा होई जात बे। का सोचत है छोटकी दुलहिनिया, जा, जा अपने कमरा में, दौड़ आराम कर, भाग। देखा दुलहिन, आज तो गलती कर दिहु, दोबारा हम गलती देखी ना, अगर हमार छोटकी काम करत मिल गए तो फिर तोहरे मरम्मत करब। तो का करी अम्मा, उनका तो हम कुछ करे कहबो नाय करित, मिनहे करत ही रही थी, उन्हीं लुपुर लुपुर आके करे लागा थी। चला ठीक बा, ध्यान देहे रहियो, कुछ करे वरे दिहु ना का। ठीक बा अम्मा। ओहो बड़की जीजी, तू तो 3 महीना पहिले न कहती रही कि हमरे पतोहिया के लड़िका होइया बा। अब आज 9 महीना पूर होई गवा, तोहरे पतोहिया तो एकदम कुछ जनाता ही ना है पेटवा मा। अरे हाँ, ई बतिया तो हमहू नोटिस किहन है कि सब मेहररुअन के पेटवा 9-10 महीने में एकदम फूल के टंकी होई जात है। और हमरे छोटकी पतोहिया किंचो पेटवा ही ना निकरा बा, जैसे लागे ओकरे पेटवा में कुछ हुआ बाई ना करे। मानत है बहिनी, पहिल पहिलौठी रहे, ज्यादा पेट वेट ना निकरत, लेकिन अब थोर बहुत तो निकरबई करत है। यखा तो एकदम जैसे पहिलवा रहा वैसे अबहियो बाय। मानत हई जीजी, केहू गरीबे घर के पतोह रहे, खाए पिए के ना पावती रही रहे, तब वकै मान लिया पेट ना निकरे कमजोरी से। तू तो अपने पतोहिया के सेव, संतरा, केरा, अंगूर कुल लाए लाए खवावती हउ, काजू बादाम लाए लाए खवावत हउ, नरियर पानी लाए लाए पियावती हउ, कुल चीज के ध्यान रखती हउ, तब वकै लड़िकवा नाई जनात बाय। सही कहू चटकीला बहिनी, ई बतिया तो हम गौरै नाई करत रहन। अच्छा रुका, हम यही लागे अपने पतोहिया के बलाए के पूछत है। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हाँ अम्मा, का बा? का रे छोटकी पतोहिया, ई बताओ, 9 महीना पूर हुअत बा, अइ तोर पेटवा कहाँ जात बा? एक्कौ पेटवा ही ना जनात बा, जैसे लागत बा तोरे पेटवा में लड़िका ही ना हुए। अरे मोरी माई हो, अब का करी बहिनी, लागत बा अब हमार भंडा फूट जाए, अब हमार पोल खुल जाए। अब अगर हमरे बूढ़ा के पता चल गए कि हमरे पेट में लड़िका नाई ना, तब तो जान लिया बहिनी हमार मरण मौत ही होइ जाए। बूढ़ा हमका घर से जरूर भगाई देइहैं। अरे छोटकी, का भा, काहे बहरिया मुँह घुमाई ले? ये अम्मा, जैसे हमार लड़िकवा बा पेटवा मा, वैसे हमरे माई को रहत रहिन ही, एकदम जनात नाई रहे उनहू के। और जब होए अम्मा तब देखाए, अबही जनात नाई ना। पेटवा में नाई हमार बा लड़िकवा, पेड़ुइया में बा, पेड़ुइया में अम्मा। हाँ, मानत हई पेड़ुइया बा, लेकिन कुछ तो जनाए के रहा। ई तो एकदम सफा चट्ट जनात है, एकदम बराबर है कुल। नाही अम्मा, तिनची तिनची उचियान नाई ना है, देखा। तिनची तिनची देखात बा खाली, अब बाकी नाई जनात बा। ये जीजी, नौवा महीना लाग बा, नौवे महीना में तो पेट फूल के टंकी होई जात है। अब इनके तो जैसे कुछ हइये ही नाई। तू गजब है चटकीला जीजी, लड़िकवा जब पेटवा में रहा तो कहूँ अंतई चला जाए। बा यही पेटवा में अम्मा। हे भगवान, हमरे तीन तीन लड़िका भए, हमार तो पेट जैसे गुब्बारा फूला रहा, और यखरे तो एकदम फुरई ना जनात बा। आज हम गौर की, अब एतना सब कुछ खवावत यहाँ बूढ़ा लाई लाई, का जानी दबाई गा वही पेटवा मा। ए अम्मा, अबहीं अठवें खाली पूर भवा, नौवा खाली लाग बा। नौवा पूर हुअत हुअत देखियो अम्मा, ढेर के निकरि आए पेटवा। चला ठीक बा दुलहिन, हमरे पोता कुछ हुए के नाई चाही, एकदम स्वस्थ तंदुरुस्त पोता हमें चाही। ठीक बा अम्मा। बड़का टहल वहल त नाई करौतीन तुहसे ज्यादा? अरे नाई अम्मा, मैं कुछ करई नाई देतीन हमका। हाँ, करबो ना किहो। तू अपने लड़िका पे, अपने सेहत पे ध्यान रखा, बाकी काम वाम बड़का कइ लेई। जा, जा तू आराम करा, जा। सुनी चटकीला बहिनी, बा हमरे पतोहिया के पेटवा में लड़िका। हाँ जीजी, जब कहती हैं तो हइये हुए। हो छोटका, हमार ननका ना चारे महीना का रहा, तवन हमार पेटवा फूल के गुब्बारा भा रहा। आ तुअर तो नौवा लाग गवा बा, बीतई वाला बा, तबो ना कुछ जनात बा। का जानी लड़िकवा कुपोषण के शिकार होई गवा बा। ए दीदी, जानत हई, हमरे पेटवा में लड़िका वड़िका कुछ नाई ना। ई का कहत है छोटकी? 3 महीना पहिले देखे रहन मजे तोर पेटवा निकरा रहा, कहाँ होई गा तोर लड़िकवा? जानी दीदी, अम्मा कहत रही कि तोहरे बिटिया अगर होए तो तोहक भगाई दे, तोहरे बिटिया के भगाई दे। यही के मारा हम गए रहन अस्पताल एक दिन जांच करावे कि हमरे पेटवा में लड़की बा कि लड़िका। तब डॉक्टर कहिन तोहरे पेटे में लड़की बा। आही रे मोरी मैया। हाँ दीदी, तो यही के मारा हम आपन एबॉर्शन करवाई लिहन। हम कहेन डॉक्टर साहब, हमार एबॉर्शन कइ दिया, हम नाय चाहित बच्चा। अबॉर्शन नाय करत रहे डॉक्टर, कहत रहे कि ई कानूनन अपराध हुए, हम ना करबे। बहुत चिरौरी किहन दीदी, बहुत मनौवत किहन, तब जाके डॉक्टर हमार ऑपरेशन किहिनी। जनतीन हउ एबॉर्शन वाला शरीर केतना कमजोर होइ जात है। महा हउ खून हमार बहि गा रहा, रही हम आवत रहन, चक्कर आवत रहा, चली नाय पावत रहे। कैसो कैसो जान लिया घरे आयन है। एक दाईं तो मन कहिस कि बूढ़ा से बताई दी, ऐसे ऐसे कराए के आवत है। तब के बूढ़ा के डर के मारा हमसे, हमरे मुँह से बोलिए नाय फूटी। अउ तो कहा दीदी, हमें कुछ कहे के नाय पड़ा, अम्मा खुदे काजू बादाम सेब संतरा लाए लाए गाँज दिहिन। ठीक है, तो हम ठीक आ गए दीदी काजू बादाम खाए के, लेकिन अब बूढ़ा अरमनवा कैसे पूरा करी? बूढ़ा तो आसा लगाए के बैठी है, नवे महीना हमरे पोता हुए। आही रे मोरी मैया रे मैया, जा छोटका, तोहार तो बहुत दुख भरी कहानी बा। का करी दीदी, हमरे अब कुछ समझ में ना आवत बा। 9 महीना कैसे कैसे छुपाई ले गया, लेकिन अब कैसे छुपाऊ? रोवा ना छोटका, कौनो न कौनो रास्ता भगवान निकरबे करिहैं। अपन दिल छोटा ना करा। चला, चला आराम करा घर में। का आराम करी? बूढ़ा के डर के मारे हमरे निंदिया नाय लागे। जौने दिन बूढ़ा के पता चले, वही दिन बूढ़ा हमका कभो न माफ करिहैं। जौने दिन बूढ़ा जान गई कि हमरे पेट में लड़िका नाय ना, वही दिन हमका डंडा लाए खदेरिहैं। घर छोड़ के जाए खाइए बे बहिनी, चाहे आज जाई और चाहे 4 दिन बाद जाई। इसे भले बहिनी, चलत हई हम अपने चली जाबे। चली जात हई, कम से कम चार मनई सामने बेइज्जती त ना हुए। अब हमरे लगे इहे एक रास्ता बचा बा बहिनी कि हम अपने आप का खतम कइली, खतम कइली अपने आप का, तबे हमार जीव बचे। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा अम्मा? कहत हई, कहाँ है छोटकी दुलहिन? पता ना अम्मा, यही दुआरे खड़ी रहिन ही, घरम की जान गए हुए। जा तनी बला के लइके आवत उनका। ठीक बा अम्मा, बलाई लावत। अरे, हियाँ तो हइये ना हइन। अरे अम्मा, छोटका घरम नाइ हइन। घरम नाइ ना, तब कहाँ गए? पता ना अम्मा, हम नीक के देखबो ना कि, चला देखी। देखत है अम्मा, न अपने बेडे पे बाटे, न यहीं आई बा। आखिर कहाँ चली गई छोटकी? अरे मोरी माई, कहाँ चली गए? त घरा रहे तै जनबी कि हम जानब? अब अम्मा, हम आपन टहल करम भिराई जाई थी, अब हमें कौन पता कहाँ गइन कहाँ नाय। अहो अम्मा, पूरा घर छानी मारा गा, पूरा दुआर छानी मारा गा, न बैठकम बा, न अपने कमरम बा, कहाँ चली गई छोटकी? तुमका कहत रहन तिनची ध्यान दिहे रहा करावा के, तो तू एकदम लापरवाही करत हियो। का भा जीजी, तू सब जनी कहाँ बहिरियान हो ये जुनिया के? ए बहिनी, हमार छोटकी नाय मिलत बा, हमार छोटकी पतोहिया का जनी कहाँ चली गए, कहूँ देखी हू? ए जीजी, तोहरे छोटकी पतोहिया से देखे नदियवा क वरिया जाती रही हाली हाली। नदियवा क वरिया? अरे मोरी माई हो, का करे नदियवा क वरिया गई बा? पता नाय जीजी का करे जाती बा। आ जीजी, हमारे पास टेम नाय रही, वही के मारे हम कुछ पूछबो नाय किहन। गए वैसे सोझे नदियवा क वरिया। अही रे मोरी मैया, कुछ समझे रे बड़की? ए अम्मा, बहुत तेज चला, बहुत तेज दौड़ के चला, नाय अनर्थ होई जाए। दौड़ चला जीजी, दौड़ चला, दौड़ चला, हाली हाली दौड़ चला, दौड़ चला। ए मोरी माई हो, नदियवा क लगा नाय देखाती बा, आखिर कहाँ चली गए? ए अम्मा हे, वाह जाती बा, वाह देखा। अरे हाँ, तोरे बड़की फुरे उहे हुए। चल, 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 दौड़ के चल। ए मोरी माई हो, हमार बूढ़ा, हमार जेठान काव करे आवत हईन। हे गंगा मैया, अपनी गोद में हमका समाई लिया। अरे बड़की, कहाँ गई छोटकी? अरे अम्मा, वाह बा, वाह नदिया में कूद गई बा। अरे मोरी मैया, ई काव करत ब्याय? ई नदिया में कूद के मरई जात ब्याय। अरे रमवा हो, अरे हे छोटकी, निकरिया, निकरिया, नाय बूड़ी जाबी। ई काव करत है छोटका? निकरिया आवा बहिनी, काहे अपन जियरा लिए पे लागी? रे दीदी, अब हम जी के करबै काव करब? हमका मर जाए दिया, हमें धरती पे जिए लायक नाय हई, हम धरती के बोझ हई, बोझ। अरे छोटकी दुलहिन, ऐसे जिन कहा। सासू अम्मा, जब हम आपका एक ठो पोता नाय दे पावत हई, तो हमरे मरन ठीक बा। नाय बा तो होई जाए, अबे 9 महीना पूरा होई गा, अब होबे करे, अब का चिंता के है? काश अम्मा, हमरे पेटवा में तोहार पोता पलत हुआ, तो हमें आज ही मरे ना जाइत। कहाई का चाहत है? ये अम्मा, हम बतावत है छोटकी काव कहत ब्या। बताओ, बताओ, जल्दी बताओ। हे अम्मा, हे, जानत है, छोटकी तोहरिन जाति मरे जाति बे, तोहरिन जाति। भाग, ई काव कहत है त? सही कहत है अम्मा। तू छोटका तीन तीन बिटिया होई गई, उनका ताना मार मार उनका पेट भर दिहु। और चौथौनी फिर अब की बिटिया होइया रही। त काव करे बेचारी, डर के मारा गए अस्पताल में अबॉर्शन करवाए लिहिस। ओ ही रे मोरी मैया, अबॉर्शन करवाए के चली आई ही, तू से बताइस नहीं ना हमइन से बताइस। 9 महीना तक तो ठीक ठाक रहा, अब सब जने पूछे लागे कि पेटवा नाय देनात बा, यही नाय होत बा, वही नाय होत बा, तब घबराई गए। काव करे, जब ओकरे जीव का लागी है, बिटिया होए तो मार डराउब, तुमका मार डराउब, तोहरे बिटिया के मार डराउब, रहे न दियब घर में, तो बेचारी सोची तब बताउब कि हमरे पेट में कुछ हइये नाय ना, तो बूढ़ा भड़क जइहैं, मारे पीटे लगिहैं। से अच्छा बेचारी अपने जीव खतम कर लिया थी बे। आही रे मोरी मैया, ई तो हमसे बहुत बड़ा पाप होई जाए। छोटकी दुलहिन, तुमका हम मरे ना दियब। चला, तू ही दोनों जनी हमरे घर के लक्ष्मी हयू। चली जाबू, तोहार दुइ ठो बिटिया हैं, तीन ठो, उनका के देखे? अरे अम्मा, बिटिया तो दूसर एक धन हुआ थी, अपने बेटा दूसर बियाह कइ दिहु, अपन हमरे बिटियन का पाल पोस के बड़ी कइ दिहु, शादी बियाह कइ दिहु, चली जइहैं। कोहा छोटकी दुलहिन, ई बतावा, आखिर तू ना हुआ हमार बिटिया? हाँ छोटकी दुलहिन, जैसे बिटिया वैसे पतोह। कान पकड़त है दुलहिन, आज के बाद हम कभौ नाम न लियब कि तोहरे सबके बेटवा नाय हुआ है। चाहे तू एक दर्जन बिटिया हुआ लेबू, तब मोटका सांस न लेइहैं। आज बहिनी हम जान गए कि बिटिया बेटवा से कौनो मामला में कमी नाय है। हमका माफ कइ दिया अम्मा, हम तुसे 9 महीना तक ले ई बात छुपाए। का माफी मांगती है छोटका? माफी तो हमें मांगे के चाही तुमसे, तोरे साथे इतना अन्याय करी है। चला दुलहिन, अब हंसी खुशी अपने घरे रहा। ई मरे वरे के विचार जिंदगी में कभो दोबारा सोचियो ना। मरत है कायर मनई, बुजदिल मनई, जेकरे आगे कौनो चीज के सोच नाय रहत है। आत्महत्या करब पाप हुअत है, पाप। आत्महत्या नाय करे के चाही बहिनी कभो जिंदगी में। तो चला फिर भैया बहिनी लोग, आज के कहानी बस यहीं तक। फिर मिला जाए अगले वीडियो में, तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।